पेट गड़बड़ा गया, बदरी घाम दौड़े दौड़े। का रे कुल हगती रहा? चला पहले का बेच ली तो हगे। ये सबको रोक पाए। सब सारे तोड़ लइ जाए थे, मुदवे नहीं बचा है एमा। अरे पेलुआ। का सारे तोहार पेड़वा मारत के हम का तू? का तोहरे बाप के अटे का? का तोहरे बाप के का? का तोहरे बाप के का? तब के कहा? तोहरे बाप के? तुझे भाई भाई नहीं है, ना है कि नहीं? तो का मार दा बिना पूछे? का मारत ही का तू आग मार दा पहुँचे खुदे? तो का जब सबेर हो तब देखी भीम लग गया, लेकिन खुजरत रह, खुजरत रह। तो का हम ना तोरे का दूसर के भाई, तोरे कार बदुआ अपने में। पहले बता। हम तो एको दिन तोड़ के दे देख रहे हैं, हाँ, तोड़ नहीं खा देते, तोरे हाथ गोड़ ना मारे, लप ने मार देते। अच्छा, चला सुबेर पता है? हाँ। बाजार उजार आटा, चला बाजार उजार के आवा जाए। पैसा कौड़ी बाजार जे दौड़ी इनका देख। हाँ? बहुत लबा लबा के बाजार जाता, चाट चाउमीन खाए बिना पैसा लागत हूँ। कहो पेलू। का बटे पेलू? जौन सहरवा घरे हा, हाँ। गड्डी गड्डी से कमाए का, का होई पैसवा? मेहरारू लड़के हैं मेरे, तोरी का रड़ुआ भड़ुआ थोड़ी है, बताओ तो, हाँ? अब तो शादी हुई है, बोल ले सारे। कैसे बोल रहे तो का भाई, लाल कह दिया तो कल से बहुत बोलत है। बड़वार भाई ना तो कहीं जो मारे, मारे हाँ। के गड्ढम बोर के मारे सारे। कौनो इज्जत अबे बाकी रखा था हमारे तू? इज्जत रखा थे थोड़ा। कौन इज्जत रखा था आपने किराए तो को बताई, तो हाँ था, का कहते हैं, बोलत किया, हमारा भाई मुलाल हो गया। बैठे बताए दुकान। का बैठे, पहले पैसा निकाला जाए, चाट चाउमीन खाई के आई। पैसा कौड़ी बताए, कोई ना तुमको विश्वास ना दे। बतावा ना। सुन, तुमको बताए व्यवस्था। कौन व्यवस्था? गुड़िया निष्कान है, गुड़िया के त्योहार। तो का करी? अब मने भीख मांगे भवानी के समय होगी बाटे। हाँ तो? चल हम तो चली भीख मांगी भवानी के। बकलोला है का एकदम, अपने गोरू बछोरी होइगे ना, कहाँ भीख मांगू जेकर हम तो ओका दिमाग बतावत है। तुरंते बड़ा छोड़ लगबे ना, लहाई देबे छट। तो क्यों देबो ना करे अपने कौन तो हमका तो अपने गाँव में मंगाई के ना आएगा। हाँ। आओ चिल्लेंगे पर बरियारपुरवा मांग आवा जाए। सही कहा था। वो के हमका तो चिन्हबे ना कर। जनबे ना करें कि इनके यहाँ हाँ। बिना गोरू बछरू। ले आवा, वही मांग के लायक तुरंत बेच लीजिए, चला टिकिया चाउमीन खावा जाए। ये सही बताया, पहले ना बता पाया, हाँ? तेल में पेट लड़ाए बाटे, मारा था, बतावा था फिर। चल जल्दी उ। चला, हम एक डार के तोड़ ले बड़वार। हम ले ली डंडा। बस, तू झोला वोला टांग ले, तुझे बराबर हिस्सा रहे। बस चला। आओ चली। हमरे सारी। केहू केतनो अगर हुआ कहाँ है, हाँ। तू बेचे ले जा, त का करबे? ई सब बताए के तुमसे भवानी भी मांगे गोरू, हड़काइए गोरू ना तो कह दे आवे ढेर। या इवर तोड़ा जा पेलू। हाँ, ये तोड़ा ढकेल। सारे कितना वजन हाथ में, खेत सारे। खींच सारे, खींच। अबे, ई साइड नोच, नोच बाहर में सारे। अरे ढकेलू। खींच। थोड़ा हम चढ़ लिए अब। चढ़ गया। अब भाई, कई ठीक काम क्या? अरे यार। जानता बे? हाँ बे। पूरा बड़कुआ कल्ला तोरे यहाँ ढकेलुआ। ज्यादा मंगाई कुछ है, ज्यादा नहीं बड़ा कल्ला ले रहा है तो। ले, ले, ले। लो, उतर जल्दी। अरे थम बे सारे, हम उतर ना पाए, चढ़ ली बस। चल आ उतर। कबे तोर पैंटो फाटी कहाँ निकलो बे? अरे ढकेलुआ, पैंटो फाटा कुछ देखत ना। अरे तो भाई, पैंट पहने हो, चाहे चड्डी पहने हो, तो का बोल? चल उठाओ। तू बताया जी, चड्डी ना पहने। चलो हम कर, बताओ जल्दी जल्दी। Searching for greatness in a sea of रुका ढकेलू। का बा पेलू? तू का बा लहरावत चल दिया, ढंग। का कैसे ले चली बताओ तो? ढंग से ले चले के देबो न। हाँ? काहे के ना देंगे? तो इसका कट के आराम से ले चले ना। एका देखिए, तबे देंगे। का एक चीज जान ले। हाँ। ये आगे वाला जो ना झोला नहीं हमारा। हाँ, पागल का इतनी व्यवस्था हम करे का सब लाइके, आगे वाला हमारा, पीछे वाला तो है। एक आगवा कह रहे बच्चे कि वह हम डाल दे, हम का पाऊ भाई? चला फिर तुम कहबो करे हम। एक ऐसे के काम का एक्सपीरियंस है, दोनों जने का बात है, गाना गाओ जी, राम सिया राम, राम सिया राम, ये गाया। चला। जैसे कोई पूछे ना, बकरी छेड़ी कितना बा के करे ना। बताए दे, 40 ठी भैंस यहाँ, 150 बकरी यहाँ। अरे, यहाँ मत का बताओ जी। अरे, हमका अच्छा, तो भौकाल चूतिया बना, मारा का जी। दोबारा फिर आओ, क्या है? सही कहा। चलो, चली। चला। और चीज जान ला, हाँ। जैसे तुम्हारा समझा, वैसे करा। वैसे ही हाँ। करा जी। कहाँ भागा चला जाता, घर आया बाटे। हम आऊ जानता ही ना, बोरावा। तू बोला जा। तुका का अकेला आई? हम बोला? जोलबा सहित करा, झोला हमारे मुरे रहत चाहिए। अच्छा, ये वाला ना? हाँ, बोला। ये वहाँ चाची चिचिया और रे? का बात है चिचिया है, काकी पिचिया है। भवानी भीख मांगे वाले हैं। तू तो हमरे गाँव ना लागत। उसी गाँव देश का मतलब भारी भीख दे मतलब बा कहो। लावा बिट्टी, जौन हो घर में रखे हुआ भरा जा लाओ, जो चाउर झोला भर गए। लाओ जल्दी। पूछत क्या हमें गाँव नहीं ना हो। एकर ताना आना लड़कियों चीन्हत हमका तो। चिन्हिए ना है रे। यदि लायक भागा ही है। जाओ जल्दी। क्या डाल दे? ये चावल हमरे झोला में डाला है माँ। ये डाल दे। हमार बोली होई भाई। हमरो हो, एगो ना करा तो कहीं गोदा गोदा मारा। गोदा नहीं पढ़ाई बताया भाई, चला तू। हमार तो बोनी होई कि दोस्त। ए, नहीं, परिवारवा हन का यहाँ बैठा रखी का? परिवारवा के चक्कर छोड़ दे, सही से कहे, चला ना, कतोला गिर जावे, गिर जाए सब। अच्छा, चला। हाँ। अब भाई तोका मारा है ना? का था? देखा था कतो? अरे करे थे, सरे थे फाड़ के। ना फाटे, चला। गोरावा। क्यों ना आया का घर में? देखना बोला, पहले क्यों आया घर में, जे रहे वो निकले। माई आवा कुछ दे दे, उससे भीख मांगे आए भवानी के। भवानी भीख मांगे, बताओ। अही तो। आवा फिर। कहाँ से आया? तू सब हमारे गाँव के नावा है। तोहरे गाँव ने की उनके फलाने ना आती है ना। ना तो ना आए तो कहाँ से आया? हम चले ना जनपुर। अरे तो उनका भवानी भीख देश मतलब आ गाँव आता पता। हाँ, और का? ये देते हैं। इन डाल दे ऐसे ही। बहुत तोड़ के लाऊ हाँ। चला हम एडजस्ट कर, का कर तो दे? का भाई, का पसेरी देव, का कान कहाँ से आया? चला। सारे जहाँ तू मार खवा दे दे। मार है, गाड़ी में था। ले वाले आए हैं, आवा दाई क्या कुछ हमसे दे। भवानी भीख का। हाँ? गेहूं चाउर लेबो कि का लेबो? लागत है पैसा वाली पार्टी है, पैसा मांग 100 रुपये। मांग, मांगता है, मांगता है, मांग। 100 रुपये दे दे। पैसा का होई? भवानी माई भीख मांगे आ। जौन मर्जी का हुआ दे दे फिर। ले। ले ले, हाथों में ले लेबे। तो प्याज आलू है, तो तड़का उड़का खान दे दे। अब इहे रह गई हमका तो का लागत है। चला बहुत आ हुआ का भाई। चला। हम हो ना पता ना, कहाँ से आया, मांगा था, का दिहू? हम दे रहे ना आलू प्याज, बहनी 100 रुपया मांगत रहे। फलाने के ना दिए, फलाने के दुआ। का जानी कौन फलाने के। अबे देख लुआ। हाँ। वो तो कहीं का लेवे तो पैसे भी ना ली, तो देखा था हालत खराब होई ना। और का हालत खराब होएंगे? हाँ। बे देख लुआ। हाँ, पेलू। लगातार घर बढ़वा रहे हैं, ज्यादा मिली। दिखात तो आवाज मार, आवाज मार। ओ, क्या है वो? क्या हो? बोल बम। बोल बम। हाँ भाई, बोल बम बे। का? पानी भी मांगा है, कवर उठाए बाटे। अच्छा, अंदर चला। लाज मनई आवत, आके वाला खोलिए। आवत तो हाँ। का बा हो? आवत ही भैया बताए ना, आवा। ए, ई तो यार अटक गई यार। ये तो तोड़े में लगा बाटे। सीधा करो, तरह कर। इनका यार ठीक से लिया आवा, देखा था देवलिए। सीधा। या भैया, आधा घंटा बनता है यार। भैया यार, कबो इस तरह के गेट देखे ना, ना हिला है। अब हम वो किनारे हो। कहाँ तू सब जाता है? कवरिया लाइते। कावर न हो यार, भैया, हम तेरा ही भवानी भीख मांगा यार। केस मांगा जाते यार? तब केस मांगा जाते यार? का कोनो कोई परीक्षा होत का? ऐसे लीन जैसे कि कल्ला छोड़ के। हमका तो का सिखावत है नो? सुना, हाँ। अगर कल्ला ले रहा हो ना, तो मने नान के देंगे। ये बिना दू जने हिसाब आना, तो ढेर के लिए नहीं कल्ला। है ना, मने जब नहीं हिसाब कल्ला, हिसाब भीख देंगे। हाँ? ये तू सब कुछ करे आए हा। ओ, अच्छा, चलो, और भी खेत देना। अच्छा, तू सब कहाँ से आए हा? अरे यार भैया, तोरे गाँव नहीं कहीं पहचानता नहीं का? चिन्हत नाइन, हमरे गाँव ना लागत है। पतलुआ के जानते हैं? हाँ, हाँ। उनके नाती के जानते हैं? हाँ, हाँ, तो? उनके पनाती के जानते हैं? हाँ, हाँ, यार। उनके छनाती के जानते हैं? हम क्या होना जानते हैं? वही तीनों से को हम सब यही। तीनों से को है? और का? कितना लाइफ है? लावा चार छह बोरिया जाऊन हो। का वहाँ तोरे चार पाँच बोरिया दी तो का? अरे यार, का बतावा? जन्म नहीं करते? हाँ, हाँ। 40 ठी भैंस की हमरे दूसरे को। 40 ठी भैंस? हाँ। आरू गारू समझा का? 150 बोकरी है। अरे यार, ये सब तू भवानी भीख मांगे आया है कि हमारे सबके यहाँ? हम कहा थे, तू ही करे कहते जितना हो लग गया, एक भैया नाटक नहीं कर, जा जा लग गया, भवानी भीख अच्छा, जान ज्यादा के। ठीक है। जल्दी ले एकदम से बैठी। बैठा। हाँ, बैठी लाओ जल्दी। देखा? चूतिया बनोगे सही कि नहीं? लागत है तगड़ा मनई है, पहचानता हुआ हमका तो का। पहचानता। ये जल्दी लेके निकला यहाँ से, आगे दुकान हुआ। सही है उसका। हाँ। अबे तू जो बर्तन लावता, पूरा भर के लावता। पेमेंट आई? तो ओकर इतना बड़ा झोला भैया दिखाते ना बा। एक कहा था, छह सात बोरी लेके काल आवत आई। अरे दे दे, जो देता। ई का बा देता भाई, तो का ही मार बे यार, बता, बता। पूरा ई सब का बा हो? जनते नहीं तो का? दिखाता। जो भैंसी चरा लाठी जनाती है। वो है ये यार। हमरा खिया नान के रस्सी में बांध के लेके काहे नहीं पता है, जे भवानी भीख ना देती तोड़ी। ना ही हो, उस बात ना जानता। हाँ। 40 ठी जानता भैंस है, हाँ। 150 बोकरी है, तो चरावत रहे, तो वह लठिया जानवर पीछे, लाठी उन्हें पीछे यूज करते ही ना। हाँ। अच्छा, दे दिन ही अब जाई हम। पूरा दे यार, जल्दी करा। दे भाई। हाँ। आधा दे दे। चलो। अब तू सब पता नहीं कहाँ से आई जाता है, दूसरे गाँव के है। केवाड़ा बंद कर लेना है, तो उधर ही मने। जा अकबर तू। पता ना कहाँ से आ गया है सब। जानता है? हाँ। काम बरे मिल गया है। मिल गई, हमार भर गई बा, तोहार ना भरा। ई सब ना होई। आधा आधा बाँटब दुइनो में, बाजार समय हो गया, औजरी बेच बाच निकला जाए। चला। चला जल्दी। अरे यार, ये सब पता ना कहाँ से आए, हम आ गए यार, चिंतो ना है यार। कहो सूरज, हियाँ बता। सब जने आवा यार। का भा? इनका सबको चिन्हत है? तोरे यहाँ भवानी भीख मांग रहे हैं, तू ना पूछ पाया कहाँ का है? पूछे यार, नाती पोती पता ना का बता देन हमका। नहीं ना, मुँह ना चिन्हित कहाँ का है? कहाँ जात है, चली देखे का यार हाँ, इनका। चलाओ देख लीन जाए। चला देखी जाए पहले। पेट गड़बड़ा गया, पतरी खान। का रे कुल हगती रात? चला पहले का बेच ली तो हग्या। ये सबको रोक पाए। अब आगे दुकान ही है। रुका, रुका, रुका। ये अब से कोई दुकानिया पे जात है का, जौन हाँ, चौरा लागत है ढोंगी है ना, इसने मांगा दूसरे गाँव से। तो का, चली देख ली का है का, एक जने भेज दे, एक जने भेजा बाद देखे खातिर, ओकर बाद डंडा उंडा लेके आ जाता हूँ, मारा जाए। चला, के का भेजी फिर? जा धीरे देख के आवता हूँ। चोराई देखिया? हाँ। शायद देखिया। ये दुकनिया का पेलू? ये यार ढकेलू बैठा। ओ भैया, के है? दिखात ना बा तोका? अच्छा, अच्छा, दिखात है। गेहूं रहन बेचे के? 15 में है हो। अरे यार भैया, सेठ 15 में नहीं यार, कुछ और लगाए ले एक आध रुपये। चला ठीक है, तार 14 में हम लगा दी। बस, एकदम सही रेट लगा, बोला जी, बेच लिया। अच्छा कहो, हाँ। तबे के है यार, जो ना है ये? अरे यार सेठ, तोसे का मतलब बा? यार, तोका हम कबो देखबे ना भाई यार, ये चला देखबे, और जो जानता है। कहो। सही दाम लगावत है ना? एकदम एक नंबर के दाम लगावत है। आधा किलो मछली तलवा लीन जे। हैं? आधा किलो मछली तलवावा जे। हाँ। भाई कर। और का? चार ठी अंडा, एक शीशी ले आ दिया, मारा है, रजा मजा आएगी ना। लेकिन हम महुआ वाली, बादाम वाली ना पीत हम। हाँ। इंग्लिश मंगावा जी। चला इंग्लिश ले लीन जे, तो ज्यादा मिले ना, फिर आज चला चल। देख हुआ दे तौले। ला। बहुत सही दाम से ताई लाग बेचा जाए। कहीं तो गचर गचर के रहो, मैं सही रेट तय करे है। सही रेट लगावा यार, सतवे तो जानता है। हाँ। इंग्लिश बात करता है ना, इंग्लिश है यार, दिक्कत तो है नहीं है। आए हुए आज पैसा लही है खूब। हाँ, यही है। निकल पहले, चल निकल पहले बाहर, चल निकल। निकल पहले। निकल तू, निकल। कहाँ से आए हसे? अरे यार भैया, का कौन डकैती करे है यार, तुझे ऐसे बोला था यार। चला, यहाँ निकल, हाँ, नहीं चलता था, यहाँ। अरे, कहाँ से आए हैं? का यार भैया, कौन डकैती उकैती करे का यार? ना आए, पहले का बताओ। माता छुहारा। गाँव, गाँव तुम ए, हमारे माई गारी ना दे, तोहरी माई कुछ ना कही। अब हम मारे का कमाई ना। अरे यार। ये ऊपर सीने जोर देखो बे, आज ये मारे गलतिया का भैया, पूछिए पहले तुझे। तू कहाँ 40 के बकरिया भैंसिया का होई गे? का होई गे, का बतावा, चल दिखाई। ये हाँ, खात है? दिखावा। ये का कहते दुकनिया पे? अरे यार। अच्छा भैया, भवानी भीख मांगा थी, बेचबे करत थी। बेचबे करत थी, तो कहा मुर्गा, दारू, मुर्गा, ई सब दारू ई सब कहाँ चले गए? कहाँ चले? भैया, हम सब दारू ले जाते। दुकान देखत रहे। बताई? लागत है सारे जीव बचे ना। तो ही सारे वो चिल्लात रहे। अरे यार, हमसे आपस में बतलाता, तो उससे का मतलब है? चाहे जौन बतलात हो, हमसे बतलाना। ई का करे गए दुकानी में, अच्छा बताओ। हाँ। यार भैया, बेचत रहे हिसाब यार भैया, ओकर गेरुआ उरुआ लीन जे, जो भैंसी के ऊपर रगड़ा है, तू सब ले गए रहे। सही से बताओ, बताओ, बताओ जल्दी, बताओ, बताओ। अरे भैया, नहीं, जल्दी सब बात। ए, नहीं, हमका भैया लिया कहाँ है? अरे यार, बताइयो। ए, भाग बे। भाग बे, भाग बे, भाग बे। भाग बे। सारे रुक, अबे रुक। इन्हन सारे भवानी भी मजाक लगा ली। मजाक बनाए ले यहाँ। आज बच गया ना, इनका हाथ गोड़ तोड़ दीजिए। हाथ गोड़ टूटू जाए तो ओकरे बाद में आज बाद भीखो न मांगे नाम लेंगे, सर के लुटेरा है सारे इन्हन। पता नहीं कहाँ से आए गिरन सारे। बताए ना, ना कहाँ से आए। हाँ, बताए नहीं। चोर हैं तो का बताई यहाँ? चोर है ये हैं सारे। चला भाग चला अब। हेलो गाइस। भैया रे, अगर हमारे सब वीडियो अगर अच्छा लाग हो, अगर हमारे सबके चैनल में आप नया हो, हमारे सब भैया चैनल आप सब्सक्राइब करें, लाइक करें, ताकि हमसे कोनो भी वीडियो बनाई तो आपको लगे सबसे पहले नोटिफिकेशन पहुँचे। तखनी खा लें। ये खा लें।